अरे अम्मा, आज का बनाए ली? कुछ बताए दे जौन बनाए ली। दुलहिन हमार, तो आज मन कहत है कि आज घुइया के पाता ले आओ, सोयढ़ा बनाए डारो। यही साइत बरसात के मौसम चलत है, सोयढ़ा खाए के बहुत मन कहत है। तनी सोयढ़ा बना डारो, कढ़ी और चावल बना डारो, तो वह तनी खावल जाए चटकाव रहे। अरे अम्मा, तू तो हमरे मुँह के बतिये छीन लिहू। हमरो कई दिन से सेउढ़ा खाए के मन कहत रहा, बहुत मन कहत रहा, लेकिन हम डर के मारा कहत नाय रहन कि कहियो गुस्साए ना जाओ। अब आज तू कहिन दिहू अम्मा, बहुत नीक किहू। हमरो मना कहत रहा सोयढ़ा बना डारी, आ एक कराही भर के कढ़ी बना डारी, अब खूब खावा जाए। आ तनी सोयढ़वा एक लोला लपेट के वही में डाल दी, काट के छोट छोट गिट्टी, वही मइहाँ, कढ़िया मइहाँ, तनी चटकोरे बने, खूब नीक लागे, चटकोरे खावा जाए। तब दुलहिन देर ना करो, जल्दी जाओ बनाओ, अब मुँह मा पानी आइगा, जल्दी जाओ, बर्दाश्त नहीं, जल्दी जाओ बनाओ। यही दुआरा बैठी हैं, बनाए लेके आओ, दियो हम खाई, तनी बहुत मन कहत है सोयढ़ा खाए गई हैं। जाई बहिनी हाली से नी, दाल वाल भियाई दी, तले जाई सोयढ़ा के पाता काट लाई, हाली से नी लपेट लपेट के बनाई, बनाई, हाली खावा जाए, बहुत मन कहत रहा, आज बूढ़ा हमरे मन के बात कही दी। अम्मा, दई देतिउ पैसवा तो जाइत खदिया ले आइत। बिहान से धान बैठी तो खदिया कहाँ मिली, भीड़ होइ जात है, मिलतै नाई है। हाँ बेटवा, खदिया उठाए लेते तो ठीकै रहत, नहीं धनवा बैठे लागी तो कहाँ खदिया हेरे मिले, जाए के परी लावे बाजार। जाओ, चला जाओ, खदिया ले आओ, पैसा वहीं बेटुआ में रखा है, ले लो, जाओ ले आओ खदिया। वाह देखो बहिनी, यहीं बैठौरियो शुरू हुए वाला है, अब का करी? अरे झिनकू बप्पा, तब मने बिहान से मजूर उजूर मिले हैं कि अपने सभे बैठेबो, कौन ना बैठेबो? मोटकनऊ नहीं कई, ई तोका खवाए खवाए का करे पालेन है, मजूर राखे खरतीन? चले के बैठावे भी नहीं सनी, मजूर उजूर नाहीं रखब कुछु, मजूरी रखब तो कुल सब मजूरियन चला जात है। तब और का दुलहिन, सही कहत है हमार बेटउआ। मने आजकल खेती से मजूरिन से कराओ खेती तो सब मजूरिन के होइ जात है, कुछ बचते ना है तो मजूरी का करे दिया है। अपने बूते से कई लिहो, मेहनत कई लिहो, चार रोज बैठाए लिहो, बस छुट्टी। अम्मा, हम तो बैठाए ना पइबे, एक तो हमार गोड़ पिरात है, दूसरे मइहाँ हम तनी क्रीम उरीम लगाए के गोरहर भएन, हमें जाए के नैहरे, गुड़िया नकचान है। आ हम खेते जाब ना करिया हुए, चाहे रिसी रहो चाहे खुशी रहो, हम धान न बैठावे न जाबे। अरे हुआ देखो, हुआ मोटकी के देखो दादा, हुआ खेतवे बैठावे न जाई। इन्हें नैहरे जाए के है तो मने खेतवे बैठावे न जइहैं। अरे गुड़िया अबहीं एक महीना है, तू आज से बाहरे निकरबे न करबो। मोटकनऊ नहीं कहे, चलो धनवा बैठुआई लो, जाए के होई तो फेशियल करवाई लो, चली जाए नैहरे। हाँ, बहुत रुपया देते हो ना, यही से नहीं फेशियल करवाए लेबे। कई रुपया दियत हो? घर ही बैठे रहो तो कमाओ ना धमाओ जात हो, कहाँ से पैसा पाई के दिएबो? हमार भैया लाए रहे, दे गए रहे 100 रुपया, तो वही कने हम क्रीम मंगाए के लगाएन है, तनिक हमार चेहरा सफाई गवा है, हम जाब ना खेते वेते। जाबो कैसे ना मोटकनऊ, तुम्हें घेड़ियौते लेके जाबे, बिहाने से तो पता लागी। जाई आज खाद ले आई तो बिहनही से बैठावे जाए के धान। बहिनी, हम जाइत हन घरे सोढ़ा बनावे, सोढ़ा बनाए खाए के। अब बैग में कपड़ा धई के, जैसे ये महतारी पूतो जैसे सोइहैं वैसे भाग जाम नैहरे। हम खेते में खाना बैठावे जाब, हमरे बस के ना है। वो देखो, इतना महंगा महंगा क्रीम लगाए के तनी सफान है ना, चेहरा सफान है। चली घामे घामे खेत इनके बैठाई, फिर करिया करिया भुजा इनको थोई जाई। हुआँ जाबे तो हमार सखी सहेली फिर हँसिहैं, कहिहैं कि कितना करिया ही मोटकनी। हमें जाब ना खेते वते। देखत हियो अम्मा, देखत हियो। अरे ई मोटकी, एकर एक काम करत रोमा लरजत, एक काम नाहीं करत चाहत ही। हाँ भैया, सही कहत हो, काम तो सही काम करे में चुअर ही, बस खाली वही घर ही के चटपट बनावे खाए जानत ही, और खेती के काम करे में कुछ नाहीं। ए बूढ़ा, ई दुई मेर के न ताका करो। छोटकी पतोहिया के कोनो काम कहत ही करावे के हैं, तो महारानी घरन दिन भर बेड पर ओल्ली रहती, एक काम नाहीं करत ही, और हमहिन से सब काम करावत ही। हम चली तोहार खेते धान बैठाई, फिर आई घरे चौका बर्तन करी, खाना बनाई। अब आज छोटकी पतोहिया महारानी हुए बन के आई, लेटी बैठी रही, एक काम नाहीं करत ही। अरे वो भी नवा नवा आई ही, धीरे धीरे वहू सीख ली, जान जाई तब करी। महतारी, हम कहूँ पुराने होए के आए ना, हमहू तो नवे होए के आए ना। डोलिया पर से जैसे उतरे नी, तैसे खदेर दिहु सब काम करे के, घर से बाहर लेके खेती बाती सब कराई। हमें कई दिन परदम रखी हो रहा। अपने पतोहिया तो मार के आछो आछो किया ही, 3 साल हो गए आवत जात, एक काम नहीं करत ही। ई मोटकनी वही छोटकी के हिसका में है, ई झुरान जात, ई यही हिसका में नाय काम करत ही। हम जाइत है नैहरे, जब छोटका जवन काम करिहैं तो ई काम हमहू करब नहीं, हम काम करब ना, बहुत काम किहन। आज 10 साल से आई जात हन, जब से हमहिन खेती पाती, चौका बर्तन, सब काम हमहिन करित हन। अब आई गई ही, 3 साल आवत जात होई, केतना दिन घर मा रहिहैं? घरहू में नाई काम करत ही, दिन भर लेटी बैठी रहत ही। हम कोई नौकर नाई हुए कि कई कई देवे, हम ना कई कई देवे, जाओ। ना करबो मोटकनौ नहीं के तो बाँट देब, आधा आध घर खेत बाँट देब, जाओ सबे करो खाओ, हमसे नाई मतलब। हमरे बिटिया पूत अब नाई बैठा है कि बियाह करे के। हमरे जौन है, जौन सबके बियाह गौन कइके छुट्टी पाएन, अब तोहरे सबके पूत बिटिया है, अब आगे सोचो। मोटकनौ नहीं कही, जाओ तू नैहरे, हम मजूर लगाए खेती बैठवाए लियब, लेकिन जब हमार खेत बैठ जाई तो आयो ना, नैहरे ने अपने रह्यो। मोटकनौ नहीं कहे, जब धान काटे लायक होई तब आयो, बीच आयो ना। ई ना सोचो कि धान बैठाएगा तो चलिए अब ससुरे बैठ के खाई। जब करबो ना तो खाहू के ना मिली, खाहू के ना दियब। हम मजूर लगाए के बैठवाए लियब, अब जब धान काटे लायक होई तब ससुरे आयो, जाओ नैहरे रहो। हाँ बेटवा, बहुत सही कहे। जब करे बाजी नाहीं तो खाए बाजी काहे रहे? जाए अपने नैहरे करे, हुएँ खाए। अरे अम्मा, ये डेरियौनी डरुआए हैं कि मने छोटकी नाई करत ही तो हमहू नाई करब। अरे चलो, नई ही, ओकर आदमी सरकारी नौकरी करे है, नाई करत ही, पैसा देत है ओकर आदमी, तो मजूर लगाए कराई लीत हन। अब इनके आदमी खेती करत है तो यही कैसे ना करिहैं? यही के बाहर इतना गुमान किहे ही, बताओ ई। उनके आदमी सरकारी नौकरी किहा है तो कहूँ सब काम मार डरिहैं? ये काम नाई करिहैं? जेकर आदमी सरकारी नौकरी से अनाज नाई खात है, गोह गोबर खात है, का खइहैं वह? जब हमहू ना करबै। हमार करमवे खराब रहा, हमार बप्पा लाए के तोहरे के कई गए खेतिहर देख के, जिंदगी भर खेती ही करी चली। हाँ, उन्हें कहूँ पढ़ा लिखा नाई मिले रहे, खेतिहर मिले रहे, तुहीं सुपटाहे मिले रहे और कोई मिलबे नाई करा रहा उन्हें। मोटकनौ नहीं का, अरे किस्मतिया तो हमार खराब होई गा, तोहार तो लकिन रहबे कीन। अरे ऐसे नीबर पातर हम रहेन, भैंस खत मेहरारू लायक हमरे गले में बांध दीन फांसी के फंदा, हमार नसीबिया खराब रहा। तोहार तो सोच रहबे करा मोटकनौ। पाई गई सिधवा आदमी, अब का है, चाहे जौन बक्का करो।